और बांध देता ही, ओकरे बाद छुट्टा छुट्टी बर्तन बिटिया माज न्यावा। हाँ, इन्हें एक चाची के भरोसे छोड़ दी। का हो दीदी, अब्बे से बिटिया के अपने लिपस्टिक लगा के घुमावत हऊ? का भा, हमार बिटिया चाहे जवन करे, तोसे क्या मतलब? काहे ना मतलब, बिहान के शादी बियाह होई तो सब का कही गँउवा वाले कि तो बियाह से पहिले लिपस्टिक लगा के घूमत रही गाँव भर। तोरत भतार परदेस बा, केका बिना काजर लगाए है? हाँ बुढ़ऊ बिदा, पड़ोसन बिदा। हमार तो बियाह होइ गया बा, का एकर बियाह होइ गया बा? तो हमार बिटिया लगाए, केथा बिना ओठलाली बनाबा, गाँड़ी में लगावे बदे? हाँ, तो हमें लगावे बदे ना बनाबा, हम मानत ही ओठवा पे लगावे बदे बनाबा, लेकिन बियाहे के बाद, बियाहे के पहिले थोड़ो ना ऐसे गाँव भर हमार बिटिया लगाए, जेका जरई वैसे जरई। सुलगत जरे ना, सुलगे ना। देखे बिहान के बियाह शादी करबू ना, खुदे तोरे समझ में आई जाई। का हुआ है? आपन चुचड़िए बंद रखबू। रजवाड़े के घरे बियाह होए मेरे बिटिया के देखू। हाँ, करे रजवाड़े के घरे। करब थइये। हाँ, भगवान एक पीस उतरले होइहैं इनके खातिर। हाँ, तोर हइसे बाटे ना तो तोका तकलीफ होता। कहाँ गई तो टकलहिए, बोलउतू काहे ना? का बोलाई टकलहिया के, अपने ऐसे लाख गुना निक बा। हमार बिटिया नगद बा, तेन्हे देख के तकलीफ होत। का नगद बा? अपने त सजी रहबू, संवरी रहबू, काजल लगाए रहबू, ऊ बेचारी कपड़ा पहिन पहिन, पकड़ पकड़ ऐसे डोले। हाँ, त ठीक त बा ना, ओके लिपस्टिक के, बिंदी के, सेनुर के नान भूत धइले बा तोहरी बिटिया के तर से। धरे धरे, चिंता जिन कर, होय दे ना। आ होय देबे थे, तनी बड़ी बड़ी होय थोबई करे। हमार बिटिया ना होई, ऐसे ना होए देबे। काऊ कइले है बा? हाँ। तोरे भाई के लेके भाग गई क्या? भाग जा कह दा। भाग जाई कह दे। अगर तार उहे सपना हो, तो वो कह दा, पूरा कर दे। उहे पड़ब का बेवड़वा? हाँ। रड़ुआ। उहे पड़ब तोहरे के भाई हमरे बिटिया ला करे बिदा। के थौला न देखे ला न सुने ला, कलूटा एस बानर एस। चाहे जैसन बा, ओकर मामा लगी। हाँ। तो के दौड़ता करे बिदा तब से? अपना ही तो दौड़त हऊ। लाइन लाग बा, 10 जने लाइन लगाए हन, हम तो करता ही नहीं है। हाँ, जब लिपस्टिक लगा लगा गाँव में घूमिया तो लाइन लगबे करी। हाँ, लाइन लगाई देना, तोर का फाटता? हाँ, बढ़ौले रहा, बढ़ौले रहा। जब बिहान के लवंडन से बतियाई ना, तब समझ में आई। बतियाई, तोर ना बतियाई, तहूँ बियान है दूठी। दूसरे कहत है, तोरे उ आगे उतरे। उतरे का, उन्हन के काट के फेंक देबै। देखा, अब चल ठीक बा जो। हाँ, देखा। देखू, तोहर चाची माई है इने, इतना देख के तोहई सोलगत हिन। का करई लगाई लेथू तू ओठलाली? आज रचिक लगाई लू, तेनहन जर गई, सुंदर लागई लागू न, यही के नाते। ए सोचत हिन हमरे बिटिया के आगे केहू के बिटिया निके न लागई। और पोते, बिहान से फाउंडेशन लेहे आउ गलवा में पोते, एनहन जरई ऐसे। जो माथ धोई ले, आपन काम करा कर, एनहन सोलगई देवा कर। छुट्टा मुट्टा कुल धोई ले, जरा छोड़ दे। छोटकी चाची माजे, आखिर का करे उ? बड़ी आइन है। रचक हमार बिटिया ओठलाली लगाए ले, तेनकर से एक सोलगई लागे। बिहाने देखुआ रही हमरे बिटिया के देखे बिने। ऐसन रजवाड़े के घरे करब अपने बिटिया के बियाह ना कि ये सब नून सतुआ लइके देखी ही, चटतई रह जइहीं। तोप दे। का छोटका, का करत हऊ? का भा दीदी? का करत हऊ? बारिश होत रहा, हमका ऊपर की तोप दे आपन। अच्छा, जानत हो छोटका? हाँ। आज बड़की दीदी का किहिन है, उनकर बिटिया लिपस्टिक लगाए रहा है और ओकर बार बान्हत रहीन है। हम उहे बोल दिए तो उनके छाछ लग गए। तो का भा पोतत रही, जात पोते दे तू न, तहार का जरता है? काहे न जरी, बताओ, हमरे लोगन के ना कुछ लगत? बिहान के गाँव मोहल्ला काव कही कि उनकर बिटिया देखा बिन बियाह ना भल, लिपस्टिक लगा लगा घूमत बा गाँवे में। दीदी, तू बहुत चुगली करतू, ओ दिना चुगली करे गए, बताई दी, झगड़ा होइ गया बा। हम चुगली करत है तोके लागत है? जाके उनके बिटिया के मुँह देख ले, लिपस्टिक ना लगाए बा। हाँ, तो का भा लगाए बा? तोहरो बिटिया बड़ी हो, तोहरो बिटिया लगाए। हमार बिटिया लगाई ना, ओकर गोड़वा काट देबी हो जानी। हाँ, देखू, पहिले आपन देखू, तब दूसरे के बोलू, बड़ी आई है उहे। बियाहे से पहिले हमार बिटिया न लगाई, बस, हम ये जानित है। आगे देखू का करत तार बिटिया। देखब त हइये। हाँ। तू अनेक तर से रहा तू। जैसे उ बाटिन वैसे तू बाटू, तोहर लोगन के बीच में पड़ला बेकार बा। हाँ, त का करे आई जात हूँ? बड़ी आई हन, चली हम आपन काम करी। हे रे, हे बिंदु, आरती दी लिपस्टिक लगान के एकदम मस्त लागत रहन। हमहू लगाई ले, चल तहू लगाई ले, न तोहरो ऊपर मस्त लागे। और उहर जिन देखा, हमके देखा। का हो, ए तन्ने लोगन का करत हऊ? करे, ए बनरी, ई का होत ह? लिपस्टिक लगावत रहे, आरती दी लगा रही, कितना मस्त लागत रहन मम्मी। हम जानत रहली ओकर देख के तन्ने लोगन बिगड़ जाबा, यही नाते ओसे मना किए, लेकिन ओकर माई खुदो के कपारे चढ़ाए बा। त लिपस्टिक लगाए से का हो जात है? काहे ना हो जात है? बियाह करवा दी कहा? करवा दी बियाह? कहो तू, टकला माई, ढेर लिपस्टिक का शौक धइले हो? कितनी हरामी बा। का कहत रे? कहत ही हमार मम्मी कितनी सीधी बा। सीधी बा? कुल सुनत हई। हम जानत रहली, जरूर वाली है। छोड़ कहू। ई का हो, सब झटिलो उखाड़ लेता। का हो? कुछ ना दीदी। हाँ बिट्टी, लगाओ, यहीं रह गयो, वैसे लगाओ। हाँ, ऐसे। कुल तोहरे बिटिया देन हियो। काहे, तोहर बिटिया ना पोतत, दूसरे के बड़ा लेक्चर देत रहू। ओ एक तो देख के आज पोतत बा, का ए चल, ये देखा, देखा ताका लाए होते का हो टकला, ये देखा लिपस्टिक लगावत लवंडा की नहीं है। हमरे जाने हर न तक तू का कर तू? ओकर गलती ना दीदी, तू अपने बिटिया लागत है एको तोहर बिटिया हईन। हमार बिटिया देखा कितनी नगद के बा। यही नाते लिपस्टिक लगा लगा गांव भर घूमत है। हाँ मम्मी, तब इनके बिटिया के लगा उंगली कर ऐसे ऐसे लुकवा लिया कथा बत्ती की नाई। हाँ। बोलबू ढेर तू। अपने महतारी के नहीं गाला चलावा, जहाँ जाओ ऐसे चले गल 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 गल। काहे न चलाई? अपनी तय फाटा ही ले आवे। हमरे बिटिया के बोलबू तब नाई। लगाओ ओठ लाली लगाओ, पाउडर लगाई ले। आज के बाद क्या जने कुछ लगौला ना, तोर तोर दोनों जने खा। ये आरती दीदी दे रहीन, लगाई ले जाऊ। तो बिना मांगे ना दे हो हमार बिटिया, मांगे। नहीं, हम इनको लगाइन है। कथी ना लगाई ले? अरे बिटिया बिगाड़ा थी हमरे बिटियन के। ये एकदम यौ, जैसे दीदी लाल टमाटर। अब दे लिपस्टिक, लिपस्टिक दे जल्दी, जल्दी दे लिपस्टिक। दे हमरे बिटिया के। ओनहु माई जात है, पूछब ना कि था बिना लिपस्टिक दे दीहिन। हाँ, पूछा जाए के? पूछा जाए के। हाँ। यही देखा, कट टकलहिया के। देखै ताकै लाए होतिन माई कहू कि लवंडा के लिपस्टिक लगाई ली। तोहरे बिटिया से निका बा। घोड़ी से गिन का चंदा छलाई दूहू। काहे न छलाई? अब इन गर्मी पड़त बा कि ना? बीता बीता भरे खाइन, गाड़ी किरोना रेंगता। और हमार बिटिया लगा रही तनकर परपरात रहा। काहे न परपराई? तोहरे बिटिया एक देनी एक आज हमार बिटिया कुलिया गत के पहुंचत है। ले उधर आ, उधर आ, उधर रे, उधर तनन, उधर। देख लालू, अघाई गइलो लोगन सुनवाई के। ये कुल चाहत हो तोहर माई, ये कुल सुने सबसे। जाए के सीधे दोनों जने मुँह धोना होता, जा उठा, जा सीधे मुँह धोआ दोनों जने। ई बड़की बिटिया जौन बा ना, ई हमरो बिटिया खराब कर दी। अपने बिटियन के अन्यन के बिटियन से दूरे रखब अब। एकर बिटिया बिगड़ा दी हमार बिटिया। कहो दीदी, कोनो बात भा का? कहाँ? दीदी से। नहीं, कोनो बात ना भई। सुनात त रहा हुआ। का सुनात रहा? झगड़ा होत रहा इतना जोर जोर। हम यहाँ खाना बनावत ही तो कैसे तोके झगड़ा सुनाई गए है? सुनात रहा है, पता नहीं का भा। हम बतावत ही कवन बात भर हा। हाँ दीदी, बतावा। इनकर बिटिया ना चोचड़ी लाल करत रही। अच्छा। नहीं बिटिया के देन रहा ले कुल। हमरे बिटिया ज्ञान देत रही छोटकी। हाँ, पहले आपन बिटिया देख रहे करे ना, तब दूसरे के बिटिया के बोला करा। बड़ी आई हो, तार बिटिया देखा, अब इन्हें चोच लाल करता। हमार बिटिया अनेक बिटिया के देख देख, अनेक बिटिया के दिहे रही। काहे हमरे बिटिया के देख के सिखाई दे ना। तोहरे बिटिया तो लायक दीस है। तो जिन ले हो, तोहर बिटिया तो नहीं लगत की रही ते। ओन्हन त अबहिन छोट है, इतना बुद्धि थोड़ा ना ओन्हन के बाय। तोहर बिटिया तो बड़ी बा ना, ओकरे बुद्धि बा ना। हाँ, तो आजू बाद हमरे बिटिया कुछ लाछन जिन लगाऊ। बड़ी आऊ है। आज के बाद अपने बिटियन के हरक देम ना, तोहरे बिटियन के लगे जइबे न करी। हरक दे, हमें जरूरत ना तोहरे बिटिया। अगर चली जाए तब? जाए तो गोड़ तोड़ देबो ओकर। हाँ, तब गोड़ तोड़ घरे में बैठाए दू, जाए हाँ, बैठाए दे, ना जाए दे। बड़ी आइन दूसरे के बिटिया के बोलत ही ना, अपन पहले बिटिया देख लेवा करा। तू बड़किया दीदी कोर से बोलबू, तू अनेक माई हऊ ना। तब का तहार माई हो जाई क्या? नहीं, हमार माई न हुआ, जा हमें बनावे दा। हाँ, बनवा। हम अपने बिटिया के चपाई दू बनाई के। चपाई त ये चापे बदे तोहरे सब जने आ जाइबा। हमार बिटिया पैबो नहीं करी। चपाई दिहू। का हो बहनी, चंपा घरा कहाँ बा हो? चंपा घरा त इहे बा अम्मा, लेकिन तू के हऊ? अरे हम आए उनके एक बिटिया बुआ देखब, अपने बेटवा ला शादी करब। काहे अपने बेटवा किस्मतिया फोरत हऊ ओसे बियाह कई के? का भे? का होई का, 76 मिलन से बतियावे ले गाँव में लिपस्टिक पोत के बियाह से पहले में घूमत हिया। अरे भैया, हम अपने बेटवा किस्मत न खराब करब, हम बियाह न करब। इतना ना और सुना, अब इन तीन तीन चार चार बार घर में पकड़ाइल है, ओकर माई मरलहू रहल है, लेकिन तौनो ओकर आदत ना छूटत। इतने ना, एक बार तो भाग गइल रहल, एक हफ्ता बाद पकड़ाई के आइल रहल है। अरे बहनी, हम बियाह न करब, हम ना जानत रहे। बढ़िया भा, पहले तू हमसे मिल लिहू। हाँ बहनी, भले तुमसे मिल लिहा, बताई दू। हाँ। अरे अम्मा, पा लागी। चाची। खुश रहा बहिनी, हम तो आए तोहार बिटिया देखे, तौन सुनत है। बिटिया देखउबइ आई हउ देखइ ने। तोहार बिटिया सुनत है बहिनी, बहुत चार जने पटाए बा, ले भागत आ, परात आ। अरे कहाँ सुनि लिहू, कहाँ भतार गाड़ी कहि देहेस? अरे ओकर जिभिया न खींच लई रखिया लगाई के। अरे ये तो पड़ोसनिया है, बताइन है बिटिया बियाह कर। पड़ोसनिया नाहीं, मार देवरान है। ई तो और आग लगावे बिना चली आवत है। हम आग लगाए हैं? जौन सही बा तौन बताए है। हम बियाह न करब भैया, अपने बेटवा के अरे अम्मा, केहू कहे पे जिन आवा, हमार बिटिया लाखों में एक बार, पहिले देख त ला। हाँ, बियाह के पहले लिपस्टिक लगा लगा घूमा त पहले देख। बोलबू तू ढेर? नाहीं बहिनी, हम ना करब। बोलब हो मोटका। हम बियाहवे न करब भैया, हमार एक लड़के इतना बढ़िया का हम बियाह करके फंसब न। लगाई दहू आग। बियाह कर ले, बिहान के भाग आवे। अरे अम्मा, ऐसन कुछ नाहीं हो, पहिले एकदम हमार लड़किये देख त ला, न सुंदर रहे त कहू, वही और पड़ोसी चाहे जैसे पूछा, हमरे बिटिया में कौन कमी बा, और ऐसन थोड़ा बाटे। वही सूरतिया अब तो दस मिला मरत हैं, उहे तो बाहर करे लगे। जब तू ना देवरानी जेठानी के कैसन होत हिन, आग लगावत हिन खाली। आग का लगावत ही? जौन हकीकत बा, उहे अम्मा के बतावत है। नाहीं भैया, तब हम बियाह न करब। ए अम्मा, पानी दाना न पिया, चला जा। कहो जाता हूँ। का करी न जाए ते? हम ऐसे बियाह ना करब। हाँ, मत करे ऐसन बियाह। कहाँ चलू? कहाँ भागत हू हो? कहाँ भागब का? तोसे डरात है का? केकरे लगे हमार बिटिया चली गई रही जौन दाग देहू? काहे ना गई रही है? कहाँ गई रही बतावा? तोहरे ना एक ठमई आ देखू, ना न रहे खजुआवे भी दे। काहे न रही? काहे न रही? कवन जरूरत रहा आग लगावे के रे? तोरो तो दूठ बिटिया हईन। हाँ, त हमार बिटिया तोरे बिटिया के तर से ना हईन। नाहीं हईन। हाँ। एका तो आदत बाटे, या चुगली कइ दे झट से। एका हजम नाहीं होत हमरे बिटिया के बियाह होइ जाई। काहे हजम न होई? हजम होत है खूब, लेकिन हम केहू घर बर्बाद न होवे देब। अच्छा। हाँ। बर्बाद होए कि बनी जाए जहाँ हमार बिटिया जाए? अरे बनल घर उजाड़ दी तोर बिटिया जहाँ जाए। तोर ना उजाड़ दे बनरी। हमार बनाए बनाए आई है कुल, जहाँ बिगड़ल रही वहू बनाए बनाए आई है। बहुत बनाए बनाए आई है की। और का? इतना जगह देखत हई, हर जगह जाई जाई ये खोदी देत हईन। तोहरे बिटिया के जैसन अपने बिटियन के संस्कार ना देल है। काउ कइ देहे बा हमार बिटिया, बतावा? काहे न घूमत है गाँव भर, ना घूमत? तू देखे रहू? और का, देखे त रहबे करे। देखे रही। अपने घूमी बाहर से कुल लौंडा निहरिया ऐसे, ऐसे। हाँ, जैसन जे करे रहे तो ऐसन जानत है। हाँ, काहे नैहरों में इहे कहि के आई है, तो इहे जानत हूँ। तोर बिटिया कुल लीला देखावत बा, हमरे नैहरों में नाई कुल होत। लीला देखावत, गई रही दिया देखावे, वहाँ बिटिया जात रही। हाँ। हाँ, कहि के। एक मेहरारू है कि एक मेहरारू पे लाछन लगावत हिन। के का झांकत हऊ? उहे देख, देख तोर बिटिया बागी में जात बा, देख। का करे जात? आम बीने जाता। आम बीने जात बा लवंडन में वहाँ। बोलावत ही ने। हाँ। ए बिटिया! बोलाइ देत ही। पूछ देत ही। यहाँ आउ त। का अम्मी? कहाँ गई रहे बिटिया? गए रहे आम बीने। ले, हम त कही अनकरे भाई के लइके भाग गऊ। ना अम्मी। अपने मामे के लइके भागी। हाँ, मामे के लइके भागी। यही नाते हम बुढ़िया से कहे है, यही नाते। काउ यही नाते कहे है? कि उ भागी रहे। जैसे हमार बिटिया कतौ बिया पड़े, वैसे तई जाए खोद देते। तोर आदत अच्छा ना, एको दिन लात खाबे तई। उ तो के खाई, समय बताई। हाँ, के खाई का, तू खियाई देबू का? काहे? ऐसे थुथुनवा ऐसे हुर देबई। अरे, हमहू हुरा जानी था। का? तई जो मार का? जाए दे अम्मी, जिन मार। इनके काले सन कर अम्मी छोड़ दिए जैसे लगत ह। आ हम मार खाए के सह लेबे इनके अम्मी के। हाँ। तोहरे करतबे पे ना ज्यादा दिन चले ना हमार तोहार। हम तारे साथे रहू के ना ह। खाई एक में हिसाब रही अलगे, उहे हाल करे के पड़े तोरे संगे। नहीं तो खाबो करे अलगे। जब अम्मा आई रही तो का जरूरत रहा तोहे बोले के? हम बोली तो ना। काहे ना जरूरत रहा? करा तो हम अपने बिटिया बेटवा के बिया करा, कह देब कंजही बेग मिली ऐसे ताकत है मुंडहिया के, और एक जौन हऊ बनरी बा, कह देब ओकरे गिलठी गांठ में कैंसर बने। हमरे घरे जब देखवारी आई है ना हमरे बिटिया के, तो पहले अपन बिटिया लायक दिखाई देब। हाँ, तो हमहू की दिखाई देब ना, अपने बिटिया के चलत हई मंदिरे में दिखाई देब हमहू। चला मंदिरवा में चलबू? मंदिरवा में चलबू। जौने मंदिर में जाए पहले बताइ दिहा। हमहू जब मंदिरे मंदिरे में कह देब कोने कोने, तोहे पता ही नहीं चले। पता कैसे ना चली? घर में एक बात न पता चली। लुगाट चले। समय बताई। उ त हम सोचे थे मिल मिलाए के काम कइ लेई, देवरान और जेठान रहे त अच्छा लागे, लेकिन तू इहे चाहत हो त इहे होए। हमहू सोची थे कि हमरो लोगन मिल के रही, लेकिन तोहरे बिटिया के नाते हमार ना पटत। एक्कौ आखर चुप नाहीं रह तू। काहे के चुप रही? इहे मुँहा धई तोहर ऐसे चाप ही देबै ऐसे कहि के। हमहू के चापा आवत है, लेकिन बड़ी हऊ। बड़ी हऊ। हाँ। का छोड़त हऊ? हमरी जान कुछ छोड़त त नाई हऊ। बड़ी हऊ, बड़ी हऊ करे हईन। पावत मार के गिराए दे। छोड़बू का, दौड़त हऊ? हार जाम ना मोटासा से, यही नाते छोड़ दे। हार जइही। हाँ। आजुक बाद तू देखाई जाऊ अब हमई। और तोहरो बिटिया बिटवा बामई हरक ले अपने के। जो नाई जइही बड़की माई, बड़की माई चटुआई करई ने। हाँ, हरक ले। बड़की माई मार चटुआई दे। हाँ, सरक अब हट। हमरे बगले सट जो। तोरे बगले के बैठबा करी? हाँ, चली जो यहीं से। कुकुरिया। हमरे बिटिया का आई रहीन, देखइ बिदा त हरक दिहिन। इनकरे कन्नी के का लइक भागत, इनकर भतार लइक भागत बिटिया हमार। इन्हन के हजमई नाई होता। चिंता जिन कर, अपने बिटिया के लई जाब नैहरे, उहीं ननियौरे में ओकरे, उहीं ओकर बियाह सियाह करब, उहीं सेट करब, इन्हन ये बिगड़ाई देही। जब देखा तब जहाँ देखू, अरे हो, तहाँ जइही खोद देही। आपन करतूत ना देखत हइन, का का कइ के आई हइन। दूसरे के लाछन लगावत हिन। बड़ी नगद अहिन, ए भतार लइक भाग रहिन तब नाई। देवरे के लइक हमरे का बियाह करिन का, कूद के तेउ चली आइन, वैसे ही इनकर बिटियवउ करे। चिंता जिन करे, तोहार बिटियवउ वैसे ही करे। बड़ी आई हइन है। चलई आजुस नैंसी मतलब हमार रहे ना उनकर। देखा। का भा दीदी? का भा, पेड़ा छाने है, ला खाइल तो हूँ मामी। जब कुछ ढेली ढेरावे चली अबू का भा दीदी, ओइसे ना अबू, वहाँ मारे होत पटक के हमई। के मारे होत? उहे दुई तमाचा मारे समई। केतना जोर जोर मारे से। तू तो रहबई ना केहू देखे बिने, काने से खून निकल गए। हाँ, तू नहीं मार पाऊ है? हम का मार पाउब, हम कहे जाए दे। और जब हमरे बिटिया के देखे बिदा अम्मा आए रहीन, हाँ। देखतीन चोरी से धीरे साथ देखवाई जाए, पटत त करित ना करित। कहत हइन इनकर बिटिया लाखों में एक हइन, भागत हइन कन्नी के यहाँ कहाँ। लवंडन के लइके 10-10 लवंडा लइके। केका लइके भाग रही? वही उनसे पूछा, केका लइके भाग रही हमार बिटिया? हमार बिटिया केका लइके भागत आए, तनी नगद घरे में रहत है। रचिक हमार बिटिया चोचड़ी लाल कइले रही, इनकर जर गए, और इनकर मुंडहिया तनी बड़ी बा, पोते आई नहीं ले। ओकर तो बिटिया लिपस्टिक पोते रही, छोटकी उहउ। तब अपने के ना देखी। जा देना हो बियाह होए ना कर बिटिया के, तुहू ऐसे गई जा। तो करबई के, अब छोड़ब का? हमरे के तो होई होवाई जाए, कहियल रोके रही ही। ए कहाँ जाई ही, कौन नैहर सासुर इनकर बड़ा नगद बाटे। तो और का ना, तुहू आग लगाई दू। हमहू आग लगउबई। तब हमहू कह देब, हम त कब लाइक सोई गई रही। हाँ। एक से एक लाछन लगाउब, जवन ए सोच ही नहीं सकतीन। तोरे बिटिया चिंता जिन करई। इल्जाम लगाइन है। हाँ। गलत गलत। तोड़वाई दीन गइन बूढ़ा, देखबो ना कीन, पानी तक ना पीन भगीन। पानी ना पीन? तब का, कहाँ रहू गौने दुनिया में तू? कुछ बात होए देखाबू ना, चाहे उमे पटक के मरबई के रही। हमकर इतनी हिम्मत तो पटक के मार दीन है? नहीं, पानी बरसत बहरे मेघा है टहरत पियर पियर। जब देखा तब राज रोज एक एक साड़ी कहाँ से निकालत है रे? किसिम किसिम के। हाँ, पहनी ने का? कहाँ से आवत आए इतना नोट? कतौ तहूँ उतना ही पटाए है केहू के? कहाँ हम पटाए है? मुस्कियात त हऊ। देखा, हमहू पहिनी कबहू निकार के। हाँ, जा घर में पहिन ले। अच्छा, साफ साफ ई बताओ, अगर ओकर हमार बिहान कल गौजी भा, त केकरे ओरी से रहबे? बोल, का सोचत है रे? तोहरे में। हाँ, हमरे में। हम त कही ओकरे में जाए चाहत हऊ। ओकरे में जिन जाऊ, ऐसे ऐसे डंगरा के मर जाबू। हाँ, तोहरे में रहब ने। हाँ, हमरे में रहू। जल्दी इन्हें लगाऊ, देखत नाई है रोज कितना पटियेती करतिन। अब तू हऊ, ओ हैं, दोनों जने मिलके नाई कर सकतू। हमार बिटिया बेचारी बर्तन माजई। और 70 जनी आ गई, तब बिटिया बेटवा मजही। चिंता जिन करा छोटका, हम कुल गठियाए है। बिहान की तोहरा ओनहु बिटिया बेटवा बड़ा होई ना, जैसे करत हऊ वैसे ही करत तोहरे सबके संगे। रगड़वाउब, तू सब न रहबू ना, पानी के दाल ऐसे ओसाई ओसाई दे देब, आलू देबन करब, जूसे दे देब, सब्जी में भात नाई देब, चापत जाए लड़कियन, जैसे हमरे बिटिया बेटवा के संगे करत जात। हाँ, तो हमार बिटिया का करे, जो हमारे बेटवा करबू? तोहरे के ना करब, तू करबू, तोहरे के करब। हम तोरे बिटी कहे का कुछ? काहे माजू नाई? हमार बिटिया माजस बर्तन। हाँ, तो का करे तार बिटिया? लगू लड़ाई, हमरे में जिन रहू, तोहूँ अलगाई जाऊ। हाँ। तीन चूल्हा बरे यही घरे। हमें नाई रखे के बा, तोहई अपने में काँव, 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 काँव करत हूँ। बरे, अलगे बनाई खाए के हट जाब। हाँ, हट जाऊ तब। हाँ। हाँ। तब इहूँ से हट जे धीरे से। हट ते जाबे। हाँ, हट जे धीरे से। करेस तोका। भले करेस, तब का मीठ मीठ बोलत रहू? इन्हन खाली मुँहे मीठ मीठ बोलत हिन, अंदर से त इन्हन के पाप भरा पाप। हरजाई लोगन नहीं त आऊ अब। आवे इनकर मुंडहियो, बड़की मम्मी ई दई दे, ऊ दई दे, नमकीन दई दे, तब आवे तब दई देबे। एक लात मारब चली जात जइहीं राँड़ लोगी। हे दीदी, यहाँ आवा। का हो छोटका, के सास दीदी दीदी किए हो? ऐसे बतिये बा। का होई गयो हो? कहत रही ने, हाँ। जौन कर तू बिटिया कहू है, तू वही कहत है, हम तोहार बिटी के जब शादी हो ना, उहिन दाग देही। अच्छा, ती मोटकी तोहसे कहिस है? हाँ। दागे आवे, दागे, ओके हम दगाई ला ने। दगाई ला ओके खूब नीक से, उ हमरे बिटिया के दागी। कहाँ गई, लौकत ना बाय। हाँ। कहत रहल हम्मा अलगे करे के, हम तो खुदे कहली हम तोरे साथे रहबे ना करब, हम अलगे ही रहब, सही रही। और मोटकी के हम खात रहे ना, हमार भरता ही ना रही, भर सही है। ना भरत रहा ना, तू तो खूब मोटका के दीदी दीदी करत रहू है, त आज हमरे काहे काहे आउलू लुआन के? हमहू कहथन तहू का अलगी आई देव। अच्छा, तहू कहानी है, ऐसा ना हम त एक में होई जाल जाओ, मोटकिया क अलगिया देवल जाए। ठीक बा, हम तोहरे में होई जाब। हाँ, सबसे बढ़िया। और हमरे बिटिया के दगी हैं, उनकर बिटिया पहले वो अपने बिटिया के बियाह कई के देखावे, तब उन नाम समझाइला। कहत है ना, हम अपने नैहरे में जाए केहू से पटवाए देब लड़का। अच्छा। शादी सेट कराई देब। नैहरे में जइहें? चले इनके नैहरवा का, इनके नैहरवा हम ना देख ले का, बहुत दूरे ना, वह नाम पहुँच जाब का? अच्छा, ई बात बा, उ नैहरे दे। कहूँ से आवत ना बा, सुनत ना बा। ए छोटकी, जानत ही का करल जाई? उ नैहरे से अगर सेट करी ना, त हमरे ऊपर तो ओके शंका बा, हमें तो जाए ना देई, तै कौनो बहाना से चल जाए ओकरे किहाँ। हाँ, और तुहे कहत रही ना, तोहरे कहाँ नैहर होई, जौन तू जाबू अपने बहिन, ओ बिटिया के सेट करबू। काहे हमरे नैहर ना आई, एक खाली नैहर का? हम अनाथ हाल रहली का? ई पैदा कैले रहली हम। धीरे धीरे बोली ना, अगर सुन लेई तब फिर दिक्कत होई। त आ जा, त आ झटुआ खबच के मारे, हमहू गिराई मारे हैं। चल जाए दे छोटका, चल हमने नेक में रहल जा, मोटकी क अलगे कर चला। चल।